अरे भैया, आज सबसे बड़ी दुख वाली बात अगर जो है कोई बात ना, तो यह बात है कि अयोध्या में यहाँ बीजेपी हार गई बाटे। मने बताओ, एक ऐसी पार्टी है कि जवन अपने हिंदू धर्म के लिए लड़त बाटी, अपने हिंदू धर्म के लिए काव काव ना कइ दीस अयोध्या में, अयोध्या वाले मिलके बीजेपी कहियाँ हराई दीन। सबसे बड़ी दुख बात यह बाटे। अरे चुप रहो काका, तनी से मर्दवा स्वामी, कैसे बात करत बाटे हो? अरे अयोध्या में यहाँ कितने कितने लोग कहियाँ घर उजाड़ दीन बाटे, जेका घर मिला रहा उनका घर नष्ट कइ दीन बाटे, रोड चौड़ीकरण करे के चक्कर में यहाँ, और कहत बाटे कि मंदिर बनवाए दीन, हई कइ दीन, ऊ कइ दीन। अरे यार, जब आदमी के रहे ठिकाने ना रही, तो आदमी रह के पूजा कहाँ करी? एका बताओ तनी से तो हम्मै तू। अरे ए बनवारी, जवन कहत हो कितना जने कहियाँ अयोध्या में घर उजाड़ दीन बाटे। अरे एका सोचो यार, कान कई सौ साल से ना मंदिर बने कहियाँ वैसे पड़ा रहा, लेकिन मंदिर बन नहीं पावत रहा। कितना सरकार आए और कितना सरकार चली गए, लेकिन आज जब बीजेपी मंदिरिया बनवाए दीस बाटे, तो सब वही कहियाँ भुलाई गईन बाटे। ई कहाँ भूलत हो यार? आज जे भी देश विदेश से आवत है, अयोध्या का अपने नाव लियत है, अयोध्या का अपने नाव करत है, अपने उत्तर प्रदेश का नाव होत है, लेकिन तू, तोहरे सभी थोड़े के जाति के राजनीति के चक्कर में यहाँ आए कहियाँ, मार के बीजेपी कहियाँ जवन काम कीस, ओकरे साथे दगाबाजी कइ गई सब। अरे हाँ हो भैया निरहू, बतिया तो ई तू सहिए कहत बाटेउ। अरे बहुत कुछ कीस बाटे अयोध्या के लिए बीजेपी सरकार, लेकिन आज अयोध्या वासी बीजेपी कहियाँ भुलाई गईन बाटे, तो वही केकर भला कह सकत हैं, केकर हित हो सकत हैं? अरे पीठ पीछे खंजर भोंके वाला काम अयोध्या वाले लोग कीन बाटे। मने बताओ, कितना पातर सड़क रहा, ओका चौड़ा सड़क करवाई दीन बाटे। कौने कौने घाट पहिया कौन में रहा, ओका घाट अच्छे से सजवाई दीन बाटे। राम मंदिर बन गवा बाटे, ओकर उद्घाटन होइ गए, श्री राम प्रभु मंदिर के अंदर विराजमान होइ गईन बाटे। अब ये अगर जो अयोध्या वाले बीजेपी के ना जितवाए, तो सबसे बड़ा दगाबाजी किहिन बाटे और गद्दारी तो किहने बाटे वैसो भी। अरे भैया नेता, और सब चाहे हमार बतिया मानो और या चाहे ना मानो, अब की उत्तर प्रदेश मा खाली खाल जाति के राजनीति भया, जाति के। सब आपन जात लइके चलिन बाटे, काम के पीछे क्यों ना भागिन कि उत्तर प्रदेश में काम काव काव भवा बाटे। अरे तनिका सा पेपर काव लीक होई गवा, तनिका महंगाई काव बढ़ा बाटे, सब एकदम से ना आसमाने में चढ़ गए हैं। जान पड़त बाटे कि धरती पर रहते नहीं हैं। अरे काका, बतिया मानो चाहे ना मानो, ई जनता ना तनिका भर के चटाई का दिया था, वही के पीछे दौड़ा दौड़ा भागा भागा चला जाता है। अरे काव कहिस कांग्रेस कि महीना महीना 8500 रुपया और साल महीना 1 लाख रुपया देबै। अरे का तोहरे घर पेड़ लगा है, लगाए के लाए के देबो तू 8500 रुपया सबका? हम तो भैया यही बात ही से खुश बाटी कि अपने गौंडा वाले मिलके सभी कीर्तिवर्धन कहिया जिताई दीन बाटे। काहो कीर्तिवर्धन सिंह नाई हारे, नाई तो मुड़िया उठाए के चल ना मिलत गौंडा महिया, जवन मेर कहिया एकदम सना भगवा बनाए रहे साइकिल और पंजा वाले दोनों लोग। काहो बतावे, कीर्तिवर्धन सिंह जीत गइन, गौंडा वाले मिलके जिताइन, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभारी बाटी हम। अरे बहुत खुश बाट्यो, परेशान ना हुओ, बीते गयो 5 साल ही है ना, देशवा बेच दीस ना बीजेपी, तो फिर ओकरे बाद कहो का तू बेच दी है, बेच बेच के खाई गई है। अरे ए बनवारी, देखो ढेर ज्यादा बोलो ना, एक बात एका समझ राखे रहो, काव बेच दीस बाटे हो, करोड़पति बना घूमत हो, ओकरे बाद कहत हो बीजेपी देशवा बेच दी। अरे कितना कितना काव कई दीस देश के लिए अपने, विदेश में यहाँ आज देश के अपने लेके का माना जात है, का जाना जात है, तू का जानो मर्दवा स्वामी, और कहत हो बेच दीस, कौने उन्नति पहिया लाए कहिया, भारत कहिया खड़ा कई दीन, तू कहत हो देश कहिया बेच दीन। चुप रहा मर्दवा स्वामी, तू खाली खाली चमचागिरी तोहरे करे आवत है, अहो तो बीजेपी कहिया अंधा भक्त, और यह है और कोनो दूसर चीज नहीं। हे बनवारी, अब और एको चक्कर अगर जुबान हुआ दियो ना, हमसे बुरा के होई नहीं, यहीं से ना लतियाए लतियाए के भेजब तुहे। ओकरे बाद घरे जाए लायक नहीं रहबे, बात का जान राखे रहो तू। बहुत ज्यादा तू बोल दियो बाटे, समझ गयो है? जानो ना बूझो कुछ, खाली खाल फाए फाए ऊपर से करो। ए आओ ना, हमहू देखी तोहरे अंदर कितना दम है, जौन तू बहुत ज्यादा हवा में उड़त हो। पता ही से हो नहीं, उठाए के फेंक देब खाली खाल तो उड़ जाबो गांव से बाहर। अरे ये हमार पातर शरीरिया ना देखो, पातर शरीरिया ना देखो, अगर जो एक बार पकड़ लेब ना तो दोबारा तू हमसे ना खाए पाइबो। रुको तोहे हम बताई देई, आपन औकात तुमका हम दिखाई देई, रुको। अरे, अरे मार डारिस, मार डारिस निरहुआ हम्मै। अरे तोहरे सब खड़ा होइके तमाशा देखत हो, बचाए नाहीं पावत हो हम्मै। ये हमार परनवा निकल जाई तो हम्मै ही छोड़ावे तोहरे सब। अरे सरऊ तोहे छोड़ब नाहीं, बहुत तू ही लागे हमार दिमाग खराब कइ दिए हो। कब्बे से नाहीं कही दोबारा रहाई दियो, रहाई दियो, लेकिन तू ना माने वाला हो। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाओ। साइड में बेल आइकन घंटी हुई, वहू को प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।